इनका सारन के दोनों मिली के बतावा, बुलाए रहे सुबेरे उठते मान सोए के उठिया चला आया हमरे के लगे। लकड़ी कंडा ढोवे कहा आए। इनका दोनों मिली के कौनो काम ना जावे दे, हाथ गोड़ समकिया, भले हमका प्लास्टर बंधवावे पड़े, लेकिन आज दोनों जने मार के आज। कहो दोनों जने कहाँ गए रहे? घूमे गए रहे घूमे। सबेरे जोन आए मरिया तही लकड़ी बीनत बीनत, तोहका दू जने पता नहीं ना। अरे बाबू नहीं बुलाए रहे, उन्हें क्या करे, काम से करे ना। चला जा हियाँ से, हियाँ से जा, चला जा बीड़ी लेके चलावा दुकान से। बाबू ऐसा ना कहा। जा बीड़ी लेके आवा, जा, जा हम बनत ही, ओकरी बाद आया ले चले का है घरे। पैसा दे बाबू। पैसा ले ला है बाटेन जा। ए बाबू, 10 के हमको दे दे। जा यार, कहीं ते जा, जा लेके आवा, गाड़ी ले ला, वह बा खूंटी चाबी टांगी है और ले ले जा, गाड़ी धरी है, वह लेके आवा। ठीक है बाबू, आवत है। दोनों मिला सुन ल्या, बिना लेहे आया ना, कुछ मारपीट लड़ाई झगड़ा कतो करे जिन, बताइ देत ही। जा। चार के रुपया लेके आई बीड़िया यार। बीड़िया छोड़ा, पहले बाबू गए हमरे भाड़ में जाने, पहले चला तोका हम खवा ले। चीन्हा पर्ची के हैं तोरे? हाँ, चीन्हा पर्ची का है? पेड़वा दिया। यहाँ पे मुँह खराब आया यार। हाँ, चलो, छोड़ा जाए। तो? चढ़वा कैसे तोड़वा? चढ़े के परे यार। जाना? जा फिर तोड़ ला। हाँ भाई। तू कहाँ जाता? बस यहीं हम बैठे थे। ठीक है, आए तो। क्यों ना आए, थोड़ा। अपने यहाँ? हाँ, अपने यहाँ बैठे। यार, हमरे बुआ के बेटा उन्हें पता ना कहाँ फंसाई चला गया था। पता नहीं कहाँ चला गए हैं यार, बुआ के बेटा। वो तो और मूड खराब करे हैं। जोन झकुटी है भैया, हम तो फंस गए। कहानी कहाँ चला गया बुआ बेटा ना। चली यार, ढेर आम मिल गया आज, हमरे बुआ फुफ्फा रे सब खुश होइ गई हैं। चली आमे बगिया देखी, देखी का कंडीशन है, आम पाकत तो पता ना। कहो भैया। तू क्या भैया? तू की है? ये तो हमरे पेड़वा, हमरे बुआ का है। कौन था बुआ? नहीं, हमरे बुआ जोन बेटौना रहन ना, वो एक साथे आवा रही। हाँ। कही था अपन पेड़ आई। चला मिलो, देखा था भाई उनका हम। चला। चला। चला भाई, थोड़ा दिमाग बड़ा दिया, चला। तू पग देखे, तू देखी थे। अरे कान छोड़ा यार, पहले मार दर्द चला करता। भाई, बताओ तो, चला। चला भाई, देखा थे तोरे फूफा का। चला। बताई था भाई अपने बुआ। चला, अब भाई देखा थे एक एक जने का। या बाटे, या बाटे हमरे फूफा के टोआ। का हो? ई बता तू इनका कह रहा हमरे के आम तोरे का? ई मतलब हमरे फूफा के पेड़ आटे? का भैया? इनका कह रहा आम तोरे का हमरे की? अरे यार, ये तो घर है, बीड़ी लावा है। तो एक का कहा था कि फूफा के पेड़ में तेरे आम तोड़ ले। ना यार, इनका हमें भेजन ना रहे। अपने पेड़वा तो आओ भैया। कौन पेड़वा? उहे वाला। अरे ना ही यार, पता ना कि हम ना जाने। अच्छा। इनका समझा, इनका कटबो करा, बता देते ही। ठीक है भैया, समझा लेबे, गलती कह दे। ठीक है। भैया मोल भैया। नहीं खाए ली भैया। ठीक है, खाए ला, एक बार दिखाए। आओ फिर चला जाए यार हमको। चला, चला। जाने यार, ओके हमारे 36 के आंकड़ा है। अरे हम जान भाई सब। चला। चला। दुपहरिया बीते जात है, हम अटक के मर जात ही। इनका सारन के काज नहीं, बीड़ी भेजे ही, सारन बीड़ी नहीं ला पाए ना अबे तक। जो हुई सारन अदौनक बीड़ी में तो भाई चपबो करे, इनका हरियरो हो जाई, अगर ओरहन ओरहन आ जाइस तो बताइत है। आवे दा सारन का। चली दुपहरिया आवे दा, घरे मिलते ही, चली पानी सानी पी, बताई पहले। चली यार, बिड़िया ले ली ना भाई, घर पहुँचब तो बाबू हमरे चपबो करिए, बड़ी देर होई है। चला गुरु भाई, यार। चली हो, बिड़िया लावे। हाँ, आवा, गड़े के चाबी दे। गड़े के चाबी ले। केकर किया लेगा है बिड़िया? केकर किया? ओ नहीं, गजोधर। गजोधर किया? हाँ। मंगरू किया लाई? नहीं, गजोधर किया। ए, अरे, रुका तो, रुका, रुका। का भैया? मुतली यार, पिछली, हाँ। का भा? मुतली लागे, मुतली, मुतली। यार, मुत मारत है तू। अब ते। मिल जाते तो कोनो गाड़ियों बेच ली, मूड खराब है, आज बिगड़वाए हैं ना। मारो का है। हमें दिखातो नहीं, मैं बेच ली आज गाड़ी। कहो भैया, गड़िया बेचबा का? गड़िया? हाँ। हाँ भैया, बेचनिया तो रहे। कर के ले पाऊंगा। 30 रुपया। यार भैया, 20 रुपया ये है। नाही यार, 30 दे, ना कम है। समझा करा यार बात का। नाही यार। कौन बात समझा करा? 20 में ना होता यार। समझा करा बात यार। ले ले, जल्दी पकड़ा जा। ठीक है। चाबी वाला आ गया। जल्दी जा यार। चला 20 पाए ही यार, भाई चाउमीन चापब, इनका खौबो न करब ससुर का, जाते ही हल्का हो जावे। चंदन, ओ कहाँ गया? ए हाँ चंदन। भैया, या बाटू। आवा यार। आवा, बाबू क बिड़िया ले ले, अब चला जाए। ले ले, हाँ? हाँ। अरे, गड़िया कहाँ गए? गड़िया कहाँ रखे है यार? एक ही खड़ी रही भैया। अरे, ऐसा ना करे यार, गड़िया कहाँ गई? बाबू हमका मारबो करिहैं यार। भैया, एक ही खड़ी करे रहे। ऐसा ना कहा भैया, गड़िया कहाँ गए? अब भाई बाबू बहुत मरिहैं फिर हमका। कुछ ना कहिहैं, चला असली हम समझा दे। नहीं यार, हम ना जावे, बाबू मरिहैं भाई। पप्पा समझा दे, चला यार। देखा यार, चला। नहीं मरिहैं बहुत भाई। नाही, कुछ ना। कब, कहाँ गए रहे तू गड़िया खड़ी करके? भैया, महू चला गई, हल्का हो यार। तोरहन नहीं है ना? अरे बोलिए। पप्पा कुछ कहिहैं ना? चला बाबू को बतौबे ना करबे। काहे? हाँ। जान जाइए। बतौबे ना। चला गुरु चापा गया। बड़ा थक रहे यार काम कइके, दुइ ठी माँ लौंडा है सारे सुनबे नहीं करते न। बीड़ी मंगावे भेजे रहे, अबे तक सारे नौबे रहे, पानी पी ली, पियास लागी है। पानी नहीं ना हमें यार, के दुइ लौंडा है सारन पी के बहाई देत हन, बतावा। आवे दे, आवे बताई, सारन बीड़ी भेजे ही सुबेरे से संझा होई गे सार अबे। आवे तो सारन के तो आज बताई थे। का हो? बाबू। कब लौटे हा? तो बस सिगरेट लेके आए। का करी सिगरेट, बीड़ी मंगाए रहे, सिगरेट लावता है यार। गड़िया ना पाए। पागल हो गल हा? गड़िया नहीं रही। बहावा है का हटा? सिगरेटो पीला। अच्छा, ये बताओ, गड़िया नहीं दिखात कहाँ बाय? बाबू, गड़िया एक जने लइ गया है। के लइ गया है? कहीं भाई आवत है। तै सही बताओ, तै झूठ ना बोलते, गड़िया कहाँ गए? तो गड़िया हेरवा दे। कैसे हैरान है? चला गए हम। अरे तै गाड़ी सारे खरीदे का है? अरे बाबू। पकड़ एक मार सारे का। मारे का? अरे बाबू, हम मुद्दा करे गड़िया नहीं लखत रहे। काहे लखत रहे नहीं? गड़िया नहीं ले रहे हैं। तो है जिम्मेदारी दे रहे।